का नाहीं, तू पैसा दे, तू पैसा दे, घंटा दे देबे पैसा, 1 रुपया जेबे ना, चाय पिए पैसा नाहीं बाटे, का पता नहीं कैसे जाबे हम। पता नहीं, चला। मैडम, आप वहाँ गोमती पे आइए, हम वहीं आपको मुलाकात करते हैं। के सारे तैं कू कू करे का है? भैया, ई का करे कि ले चला आया परेशान करे बिना? का बताइए, हाँ, एक हम देख परेशान है एकदम। चुप रहे। ये भैया, एक काम रहल भैया। कौन काम भैया? ये लड़कियाँ देखत भैया। ई तो हम बहुत दिन से देखत है। कहा दे हमें टाइल्स लगवा, कोनो मिस्त्री अच्छा बता देता है, लगवा देता, सस्ता मिस्त्री अच्छा काम करे। सस्ता मिस्त्री अच्छा काम करे? हाँ, एकदम। एक ठे हैन भाई, बहुत एकदम बकलोल हैन एकदम। बकलोल मिस्त्री नहीं चाहिए, अच्छा मिस्त्री चाहिए हमें। अच्छा चाहिए? हाँ। लेकिन पैसो बढ़िया लेत हन, बढ़िया लगावत हन। हमार एक नाश के देन खुदे, अब का तो हाँ बताई भाई, तो हूँ हम चार गाड़ी करी जावा। काहे लगवावत भैया मालूम तो एक ना? काहे लगवावत है? ये गर्लफ्रेंड को बुलाई मिले, मैं एक मैं टाइल्स लगवावत, ये मैं तुझसे कहा था कि अरे हाँ भैया, तब तो हैं, हाँ, एक ठे हमरे अंदर में मतलब मिस्त्री काम बढ़िया तोहार कइ देई, और पैसा मान ला हमरे पर्चा का, मान ला जौन 10-20 लेवे के होई, तो खर्चा बर्चा खाली कइ दे बस, काम करवा दे। अच्छा भैया। ए भैया, ए भैया, हमार भैंसी ले लेता है ना? कैसे ले ली भैंसिया? दुनिया गेली कब 25,000, 25 रुपया कम न करब। अरे भैया, 10,000 के ले लिया। ए, बिचवा दे, का इमरजेंसी ओमा जुड़ जावे के हमने। जब लेही तब ना। देखा, तुम बता दी, अब हम देखा, हमरे पल्ले मिला जे 6,000 रुपया, उससे ज्यादा रुपया न दे। ए भैया, ए भैया, 8,000, 8,000। 2,000 बाद में दे देती। चली? नहीं, पूरा 8,000 भैया। ना, 2,000 बाद, जा, निकल, ना, ना ले, अरे जा, भैया, जा, भैया, जा, ले, भैया, ले जा। ए भैया, ए, ई लड़को तार चिल्ला था लगता हमें तो। सही है, ले ले, 3,000, 2,000 रख तो दे। भैया से कहा ना, हमसे क्या कहा था? ये 2,000 रुपया रख देबे को, 5,000 वो सब इधर कंपनी वाले दे दे। 2,000 बाद में दे दे। अच्छा, हमरा समझ में आता, भैंसिया काहे तू सब आज आउ तत्काल में बेचे? हम ए भैया, तू ना जानबा कौन बात ना। काहे भैंसिया बीमार मत ना हो? और नहीं, बीमार नहीं ओके चेक करा, ओके चेक करा, हम डॉक्टर पैसा हम देब, चेक करा। अगर देखा भैया बीमार उमार होई तो फिर वापस कर देब हम पैसा। हाँ, हाँ, वापस कर दे। कर दे वापस। ना, पहले देखब, ना? देखब तब लेब भाई। ए, तो चिल्लाए, देख, चिल्लाए। एकदम आ रही है। अबे, ए भाई, मोर मिल लाइन पैसे ले देखा, हम कहे ना, 8,000 रुपया में पहले बता दे। क्या मैम, अभी तक आपने इंतजाम नहीं किया? भैंसिया मान ली तब ना। Hello sir, happy new year. Happy new year madam ji. Happy new year, मतलब ये बोल रहे हैं हैप्पी न्यू ईयर। ओ, हैप्पी न्यू ईयर कहना है। मैडम, जल्दी करिए, जल्दी करिए, आप वहाँ आप अपने आप को देखिए। हमारे सामने ना, ये कुल का जी का बवाल ले घुमा के मैडम, मतलब, का भैंसिया कंपनी में जुड़े लगा कौनो? कंपनी के नाम बता दे भाई के। हाँ। सर, थोड़ा सा समझाइए वो। ए भैया, तू समझा, ई कुल का लीजिए पोता, हमें समझ ना आवे। सर। ये तो घर बना है। सॉरी, घर ऐसा आप खरीद सकते हैं। कंपनी घर है। इस कंपनी से यदि आप जुड़ते हैं, मस्तिष्क एंड डिप्लोमा होल्डर्स, यदि आप जुड़ गए तो आप रातों रात, रातों रात करोड़पति बन सकते हैं। यही सही है। जुड़ जा भैया। मैं 100% गारंटी, सर। सर, इस कंपनी में आप एक बार जुड़ के देखिए तो। अच्छा, 5 रुपया कमाए वाला भैया, गरीब आदमी परेशान मत करा भैया। ए भैया, 5 रुपए से आप 5 लाख बना सकते हैं। 5 रुपए से आप 5 लाख बना सकते हैं, समझ लीजिए। आज के आज अगर आप रजिस्ट्रेशन करा रहे हैं, तो मतलब आप जितने लोग को जोड़ोगे, उनके आप सीनियर बनिए। बिल्कुल, बिल्कुल। तो अगर आप जूनियर होगा, जूनियर हो जाएंगे तो अच्छा नहीं लगेगा। छोड़ा ये, हमसे बात कराई, भैया से मत बात करा, हमसे बतियाओ, हम बतियाए। सर, एक मिनट, भैया, पता नहीं। हम अनपढ़ गंवार है भैया। हमसे बतियाओ। सर, कोई नहीं, वहाँ पे आपको पढ़ाया जाएगा, लिखाया जाएगा, नॉलेज दिया जाएगा। उनसे मत बतियाओ, ना समझ में, हम समझ कम समझ। सर, सर, हाँ, देखिए, मैं आपको बता रही हूँ। अरे, अरे भैया। सर, ऐसा सब कुछ आपको मिल सकता है। मॉडल है ये सब। ये सब मॉडल है। भैया, भैया। अरे भौजी, बतावा तो आज कितनी बड़ी सर, पहले आप हमारी बात सुनिए, आप इस कंपनी से जुड़ना चाहते हैं या नहीं? ए मैडम, ये रशियन, रशियन नहीं, रशियन। बिल्कुल, आपको रशियन हर एक सामान मिल सकता है, रशियन, हसियन, रशियन, हर एक चीज मिल सकता है, जिसमें आप उंगली रख देंगे, वो चीज आपकी। ए मैडम, ए मैडम, पहले हमार सब बात हो जाए, सर, पैसा, सर, पैसा, पैसा। सर, मोबाइल निकालिए तुरंत। पहले नहीं जोड़ना चाहे, चाहे हमारे जोड़ना, हमसे ना मतलब हो। ना, हाँ, बतिया। Sorry, sir. ए मैडम, सुना बतिया, उनके बदे पैसा बना, कुल तो हमरे लगे, हमारे मेन है ये। हाँ, तो सर, सर। यार, आपको पता है, कुछ काम है, घबरा दूँ। समझे थोड़ा तो, हम थोड़ा बताए हैं। हाँ, समझाइए सर, आप समझाइए, हम समझ गए। ये हमारी प्राइवेट लिमिटेड कंपनी, ठीक है, इसका नाम मस्त मस्ती कैंट डिप्लोमा। Diploma holder, ठीक है? ए भैया, ए भैया, खड़ा कहीं दिखावा तनी घरा। हाँ, मतलब ये घर नहीं है। भैया, होल्डर वो लगावे कोई। तो ऐसा में घर बनाई देवे का? आप लोग नहीं सुन रहे हैं, पहले हमारी बात सुनिए। ये कंपनी नहीं, ये कंपनी का हेड ऑफिस है, ठीक है? ये मतलब सभी लोग को दिखाने के लिए, मतलब डेमो, डेमो। हाँ, डेमो है, डेमो, ठीक है? हाँ, सर, आप पढ़े लिखे मतलब आप समझ रहे हैं, एक आप समझदार लग रहे हैं, दूसरी ये हमारी भाविश्री बहुत ही मतलब सुपरस्टार आने वाली बहुत ही हीरोइन है। ये मेरे भाई साहब, जिसको मैं मतलब माने जाने भाई साहब बोल सकते हैं, क्योंकि अच्छा, ये मैडम जी, तत्काल चला, फूल काट के अब डायरेक्ट मुद्दा घुमाओ। अच्छा मैडम जी, ये कंपनियां जुड़ब ना, तू कितना दे रहू पहले शुरू शुरू में? सर देखिए, जब मैं इस कंपनी में जुड़ी थी तो मैं उस टाइम में 3000 रुपये मेरे से लगे थे, लेकिन जैसे जैसे डेवलप करती गई ये कंपनी तो 5000 आज की डेट में देना पड़ा। मैडम जी, कंपनियां जब जुड़ू तो वहाँ का का फायदा भल? सर देखिए, इस कंपनी में मैं जब से जुड़ी तब से मैं पैंट शर्ट पहन रही हूँ, पहला नंबर। और दूसरी बात, जब से मैं जुड़ी मेरे लिए लाखों रिश्ते आने लगे। अच्छा मैडम जी, तू कंपनी में कै हजार महीना कमा लू? कै हजार महीना कमा लू मैडम जी? सर देखिए, देखी भौजी, बहुत महंगा बा। मैं तकरीबन, अब मैं आपको अमाउंटिंग तो नहीं बता सकती, बट मोटा मोटा रकम बता दे रही हूँ, हफ्ते का 1 लाख। अच्छा, तेरे कंपनी में 3 रुपया लगते नहीं, सामान भैया, समझावा मत, हम जानते हैं। सॉरी मैम, ये सब आप ले नहीं सकते। लोग जुड़ाओ, पैसे 3 रुपया लगते हैं, कंपनी पर चला ला। यस सर, पहले वाला जो जनरेशन बीत चुका है उसे आज हम प्रेजेंट में लाना चाह रहे हैं सर, इससे हवा नहीं ले सकते आप। मैम जी, आपको मतलब जब से आप ज्वाइन हैं, आपको क्या क्या लाभ हुआ अभी तक? सर, मैं कितने आपको बेनिफिट बताऊं, बहुत सारे लाभ हुए हैं सर। हाँ, तब तो मैडम जी, हम तो सोचे भौजी बेना, बेना। हम सोचे मैडम जी, आपके पास BMW होगा। Yes sir, yes sir, yes sir, आप एकदम करेक्ट पहुंचे हैं सर। सर, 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 इनको समझाइए, BMW, CMW, सब कुछ, PMW तक हम लोग लॉन्च करने वाले हैं। अच्छा, जो आई हैं आप यहाँ, BMW से आई होंगी। बिल्कुल, बिल्कुल आप सही पहचाने। अच्छा, BMW आपका दो चक्का वाली है ना? हाँ भैया, हाँ, सही कहा, सही कहा। दो चक्का वाली है ना? और ये गठरिया के साथ है। नहीं सर, नहीं सर, मेरी कार रोड पे खड़ी है। वीडियो हमारे लगे दिखाई, ये गांव से तू सब चल जाना, फटहा जूता से मारब। तू वीडियो बनाती हो ना, तुम्हारा नाम अंशिका है ना, उमेश के साथ? Sorry sir. Anshika YouTuber. हाँ, भैया, चूतिया बना, एजेंट, एजेंट। देखा, हम कह रहे हैं ना, सही चूतिया बना था ना। एक एक काहे मारे रहो? अरे सर, ए, मैडम, इधर आइए, भागिए मत, आपसे बात करिए। पकड़ो, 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 पकड़ो। भैया, आपके कितना, तुम्हें पकड़ लेके आने साथ कितना तुम्हें समझा कर कमीशन? बस ऐसे ही बताया। एक मिनट, एक मिनट सर, मैं ए, मैडम जी, आप, हमें मालूम आप यूट्यूबर है ना, मतलब बड़ा बुच्चड़ा पागल ना है, हमको समझीला। यह समझाओ थी ने, दोबारा कहो गाँव में जाओ, नाजायज पैसा मत लूटो, ये खाली थी ने। Sorry sir. मेहनत से पैसा कमाइए, अच्छे कमाइए। सॉरी सर, सॉरी, सॉरी सर। अरे भैया, का हम बताई तो हैं, हम सोचे आज अरे बाप रे। ले, लेकिन नहीं, जाए ना, ऐसे ना कहिए। अबे बाबू मरबो करते हैं, भैंसियो बेची का। सुन, चुप।